गोबर फेंके गए रहू का? हाँ दीदी, हम गोबर फेंके गए रहन। और अपना कहाँ आए रहू? कहू एक बार देखे ना आए रहन पहले, आज का करे आए हो? का बताई ललका बच्ची, कब्बो कब्बो जियरा बहुत ऊपर घबरात है ना, तो चली आई थे बगिया उगिया में घूमे। लेकिन तुम्हें यह बगिया के ओर तो कब्बो नाहीं देखन रहा, वहाँ जात रहे घटवा के ओर, यस तो नाहीं कहूँ कि आमे वामे के लालच से आए है। अरे भागो ललका बच्ची, तुहूँ जौन है, जौन बात करत हो, आमे गिरी हन। अब एक फोन अपने दादा के लगे कह देई, तो कुंटलो भर आम भेजवा दे, तीन तीन बगिया छिछिया लेदर भय रहत है। आ रहा फोनवा कहिया कहत रहे कि कहो तो बच्ची भेजवा दे। हम कह रहा दादा, अब आज तो कुंटलो भर से नीचे दिए हैं नहीं, आए घर में छिछिया लेदर होई पर आए हर बार, कौन फायदा? हाँ, सही कहा तू बड़की दीदी, ऐसे हमरे नैहरवा तो है, वो 4 बीघा में यहाँ लाग है, छेपो छेप भय रहत है। अम्मा हमरे फोनवा कहिया खेरे करे कि कहो तो बच्ची भेजवा दे, तो हम कहन कि अम्मा अभी रहा जो अभी कच्चे हुई, अब पाक वाक जानी के तो भेजवा दियो भैया, हमरे ना यहाँ बम्बई से आ गई है, ये जौन है, ओका नवमिया के यहाँ आई हैं, जब आ गई हैं भैया हमरे तो उन्हें लेके आई हैं, कहीं 2-3 कुंटल भेजवा दे। लेकिन हे ललका, एक बात बताई, ऐसे क्या खाना वाना खाए नहीं जाते, कसम से पता नहीं कौन निमें लागत है। ये सोचे हम विचार आम चाहे ना हो तो तू ले जाए। सही कहू बड़की दीदी, हमरे मुँह के बात छीन लिहू। और ऐसे क्या खाना वाना सही नहीं निकला लागत है, चलो तू ले जाए, दो चार ठो तुरे तो देखत थोड़े है, चाहे 10-20 ठो तू ले, और चाहे ले डलिया वाला भर ले जाए। चलो तू चढ़ जाओ, तू चढ़ जाओ, तू तूर के गिराओ, हम बीन बीन भरी। ना बड़की दीदी, हम तो पेड़े पे नाहीं चढ़ब। हाँ, पेड़े पे नाहीं चढ़ पेबे, कहूँ गिरी गोड़ हाथ टूट जाए बस। आओ हमरे कन्हो पे खड़ी होइ जाओ, मैं पहुँच जाबो। और तू तूर दिया करबो, गिरावा तू बाद में भर ले जाई। आओ। हाँ बड़की दीदी, रुकी रहो, तूरी थे, तूरी थे, थामे रहू, देखो, हिलाओ डुलाओ ना ज्यादा दीदी, नहीं कहूँ गिर परबे। हाँ, तूरी थे दीदी, तूरी थे। एक ठो तूर ले गए हैं दीदी, हाँ, एक ठो तूर ले गए हैं। खड़ी रहो दीदी, संभारे रहो दीदी। जल्दी करो ललका, हमार कन्हवा फाटा जाते कि नहीं? 4 घंटा लगाए हो, बेटा, आए, आए जाए बस। अरे थम ही रहो दीदी, थम ही रहो। अरे तू कम हिलत डोलत हो, तू नहीं थम ही रहती हो, आराम से तोड़ लियो तो तू हूँ हिलत डोलत हो। 4 घंटा लगाए हो, यहाँ हमार कान पर पिराए लाग, जान पैसे निचिंते में यहाँ सीढ़ी पर चढ़ी हो। अब हम छोड़ वोड़ दे, बताए इतना जल्दी जल्दी तोड़ लियो। देखत हो, यही बीच में फोनो आवे लाग, जल्दी जल्दी तोड़ लियो, फोन आवत है। तूरी थे दीदी, तूरी थे, परेशान ना होई, हमें देखो इतना देर में अच्छे से तूरी पाए हैं। अरे दीदी का किहू, अरे दीदी का किहू दादा, तुमसे कही थे कि जल्दी करो ललका, लेकिन तू मानी नहीं दादा, देखो ओकर अंजाम का है। अरे दीदी तो हम का करी दादाई, तुरत तो रहन। अरे दीदी हमरे ऊपरा से उठो दादा, हमरे ऊपरा कहाँ गिर पड़े दीदी, हमार वैसे दिमाग खराब है। अरे रुको उठी थे, गोड़वे नहीं काम करत दादाई, हम कावे कमरिया उमरिया लागत है टूटी के का। कहाँ तुमसे भेंट होई गे दादा? हाय रे राम, हाय रे ददई, उठो, उठो दीदी, जल्दी उठो ददई। ये ललका, कमरिया उठते नाई है, लागत है सही टूट गए का? जाओ बड़की दीदी, हम इस जानी तो हम चढ़ित ना तोहरे ऊपरा दादा, ये मेरे तू पटकी, बाप रे बाप। तू अपन गलती नाई धरबो, तू अपन गलती नाई धरबो, हिले डोलत हो तब नहीं, तोका शांति से आराम से तूरे चाही, या तो हम घचर पचर, घचर पचर किहे हो। चलो, चलो घरे चलो, चलो हल्दी प्याज बांध के बैठो, हम 4 रोज के लिए छुट्टी है। हाँ, हाँ, हाँ। चलो जवन किहू जवन अच्छा किहू तू, ए बाप हो। चलो दीदी चलो। हाँ, हाँ।